मुस्की काटत कहाँ चल दिहो हो पांड़े? लाटरिन के तरफ जात रहन। काहे मने वहू बताई कि का करे जाइत है, हैं? कि साथे चलवैया बाटी तू? कहाँ जात ह पांड़े? मने कहूँ तो 2-4 मिनट हम्मे तसल्ली से बैठ लिया दिन करो हो मनफैला देवी, हैं? कि हरदम पूछ पटकत पीछे पीछे लाग रहबो तू। ना, अबहीं तुहे लाटरिन वाटरिन मनाई जात है। पहिले हम जाई नहा धोए के निकरि आई, ओकरे बाद में तू जाए। तब तक यहीं बैठ के अगोरो। अरे दादा, ई कहाँ के जबरदस्ती हुआ रे? आय? मने यह कुल कौनो रोके छेके चीज हुआ? मूड़े के बोझ बर्दाश्त होत है मनफैला, पिछाड़ी के बोझ नाहीं बर्दाश्त करे के मान के होत। अबहीं हम्मे निपट आवे दियो, ओकरे बाद में तू नहाओ धो, जानू? उ कुल हम कुछ नाहीं जानी, बर्दाश्त हुआ चाहे ना बर्दाश्त हुआ, यहीं बैठो, हम नहाए के डंडियाए आई, ओकरे बाद में तू जायो। जौन कहना है तौन कह चुकी हम, दोबारा एमहन कौनो नुक्ताचीनी छाटे तो ठीक ना कही। और हम सबेरे सबेरे कौनो बवाल नाहीं करे चाहित, का जाने रहे। हे हमरे बप्पा शंकरा प्रसाद, तू ई 100-200 बीघा खेते के ललची कवन खरस तक हमरे खोपड़ी बान्ह के चला गया है, हद भय नहीं के। जब तू होते तो देखते दादा कि काव काव रोक के राखे है हमारी। जवन दुर्गति है कि रामो राम काव कह देई हम। बहुत ढेर तकलीफ है बप्पा। हमें पहिले निपट आवे दे रे मनफैली, बहुत परेशान हन, बहुत ज्यादे। नाहीं तो यहीं बहरवे छूट जाई अब भाई। चला जाए, चला जाए दिया मनफैला। फिर वह बात कही, अब जाबो तो घंटा भर वहीं बैठ के सोइबो तू। यही कही थे, यहीं प्रेम से बैठो, और हम अब नहा धोए के निकरि आई, ओकरे बाद तू जाओ, वहीं दिना भर बैठा रहा, हमें कौनो परवाह नाहीं है, लेकिन हमरे पहिले तोहे नाहीं जाए के है। और जो हमार मोहार तू गंधुआयो पांड़े, तो रामो राम कसम खाए कही तो तुहें 8 रोज खाना न देब, झुराई जाबो यहीं। का कही, कुछ समझ में नाहीं आवत है। ठीक बा मनफैला, तू जाओ अंदर नहा धोए लो, तब तक ना हुए तो हम लोटा लेके खेतन के लंग चला जाई। जाओ तू गेट नांघि गयो, तो रामो राम कही तो दुइनो गोड़ तोहार तूर डारब। जब तक हम अंदर नहाई थे, तब तक कुर्सी लगाए के प्रेम से यहीं मोहारे बैठो। अब जब नहाए डंडियाब, तब तू अंदर जाओ। और एकरे अलावा एक्को शब्द बोलेउ भर ना, नहीं तो जबान खींच के गटई में लपेट देब, कहे देत है। अब तू जबान है तो चाहे गटवे काट डारो मनफैला देवी, ओकर हमें कौनो परवाह नाहीं है, लेकिन मामला काबू से बाहर हो चुका है, अब बर्दाश्त नहीं हो सकता है। यही लिए कुछ न कुछ तो रास्ता इख्तियार करहिन का पड़ी हमें। यका पहिले कहे देत है, तोहार जौन मन कही तवन कइ लिहु तू। ठीक है, यह मेर है तो तू गेट के बाहर चला जाओ, लेकिन एक चीज का ध्यान रखो, जवन तोहरे उम्र से बराबर या छोट बिटिया मिली है, उन्हें आपन बहिन समझो, और उम्र में बड़ी वालिन का आपन महतारी समझो। अगर तोहार निगाह गड़बड़ान, तो दुइनो आँख निकाल के तोहार सूर हो जाबो, सूर। उ कुल तब ठीक है मनफैला, तू जस कहबो हम तैसा ही करब। बकिर जवन ई बहिन और बिटिया वाला है, यहीं तक एका सीमित रखो। अम्मा वाला मामला बहुत ज्यादा घातक हो जाई। का तू तो जानती हो कि हमरे बप्पा अबहीं मरा नाहीं बाटे, वह हमरो बाप रहे। जब गांव क्षेत्र अड़ोस पड़ोस के मनई बहुत ज्यादा कचाई गए रहे, यही से वह वानप्रस्थ आश्रम के तरफ प्रस्थान कई गए रहे। जब उन्हें जानकारी होइ गई अम्मा वाले विषय के, तो रामो राम संपत्ति के इतना हिस्सा होइ जाई, इतना भाग होइ जाई कि बर्बाद होइ जाब हमहूँ और तुहूँ। यही से ये अम्मा वाला झगड़ा तू बीच में ना डारो मनफैला। वन्हे कैसे पता चली ई कुल? फिर वह जबरई बतुआए शुरू कर दिहिस तै। अरे वह हमार बाप हुए संकटा प्रसाद पांड़े, वह हवा के रुख दिया के मामला भाँप जात है। तू जान लो बहुत ज्यादा नुकसान में पड़ जाबो, यही से ई कुल झगड़ा न पालो। और हमें तत्काल हियाँ से निकले दो, नाहीं तो बहुत ज्यादा दिक्कत हो जाई, कपड़ो खराब हो जाई हमार, जा जो लागे। ठीक बात है, अम्मा समझे वाला मामला कैंसिल करो, लेकिन बाकी वाला याद रखो जौन कहे ना तौन। ए कलानाथ के नानी, तू गजोधर पांड़े का छूट दई के बहुत भारी मिस्टेक कर दे हो। यही 1 घंटा में पांड़े जी वह खेल खेल जइहैं ना कि तू सात जनम मा नाई भाँपि पइबो। ऐसा पानी पीता हूँ, खुदा भी नहीं जानता है। आज ऐसी रचना रचूंगा कि इलाका याद राखी गजोधर पांड़े कहिया। चलो। पांड़े जी के शिकार तो मिल गए, लेकिन अब कुछ ऐसी रचना रचे के जरूरत है, ऐसा जाल फेंकने का काम है कि छूटे न पावे कौनो करमे। काहे समय का भी अभाव है, चलो कुछ खेल खेली था आज। कहो खदियरुक दुलहिन, तू ई भैंस चरावत हियो कि मने पूरे इलाकवा भरे के दान करवावत हियो अपने जनावरवन से, हाँ? मने बैठे बैठे केउ भैंस चरावत है यह दुनिया में हियाँ? तू ही का एक ठू हम देखबो किहन है यह मेर बैठ के भैंस चरावत। भाई एतना हमार नुकसान किहे है बताओ, पूरा किनारे के जितना पोई रहा कुल चर डारे है। सरसैया में भैंसिया तू हलाए देत हो, पूरा पाक सरसों है, झरी चली जाए रही, तुहैं कुछ होश खबर है? हाँ? ई तोहरे ऊपर दयु कोप है कि मनई का? देखा हमें बताओ आज तू, हाँ? ई कवन करनी तू इख्तियार कइ लिहो है? अरे पांड़े बाबू, जब गाँव के चारू लंग कुल तोहरे खेत बारी है, तब कहाँ जाई चराई खवाई भैंसियन का? अब फिर हम मेहरारू जन कहाँ पीछे पीछे घूमी भैंसिन के, जानते हो? जैसे अब एक ठो दुई ठो होए तो चरइबो करे मनई। अब एतना लेहड़ा भर जनावर है, कौने कौने का हाँकी और केतना हाँकी पांड़े बाबू। चर लिहिन हुआँ जैसे अब जमींदार मनई हो, तोहरे महिया पूरा गाँवे खात जियत है, वैसे जनावरो जियत खात बाटे। नहीं, नहीं, यह मेर तो बर्दाश्त के बाहर है खदियरुक दुलहिन। ई बिल्कुल हम कौनो मेर में न, एतना भर्ती हम लगाए हैं, तुहैं चरावे खवावे खातिर। हम कुल भैंस तोहार लेके अपने मोहारे बान्हब। तोहरे मालिक अइहैं तब छोड़ा के लेके जाए। ई बिल्कुल बर्दाश्त करबे न करब कौनो मेर में। बताओ, यह एतना एतना दाम लगाए के उखड़ी बोवे मनई, अब का तोहरे अस मनई आए चराए लिहे, हैं? ई यह मेर थोड़ा चलत है। अरे नाही पांड़े बाबू, एतना बड़ा जुलुम न करो हमरे ऊपर। गरीबो का रहे खाए दियो, यही में कौनो मेर के। ना, ना, ई बात कही तो बिल्कुल बर्दाश्त के बाहर है। यह मेर थोड़ा हम हुआ जे, मने तू हमें पागल बौराहा समझे बाटी, हैं? जमींदार होई तो का मतलब है, इलाकवा आवे हमरे खेते बारी में अपन चौवा चांगर चराओ? ना, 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 ना। तो तू ही बताओ पांड़े बाबू, का करी हम? का ना कराओ, तू भैंसिया के ऊपरा बैठ के तब वका चराओ। जैसे उ जहाँ जहाँ जाए, जवन जवन चरे खाए, तवन देखो, वका डांटो, फटकारो। नाहीं तो भैया बर्दाश्त न करिहैं गजोधर पांड़े। सीधा एक्शन लेहैं एकरे खिलाफ। में जरूरत पड़ी तो थाना कोर्ट कचहरी तक जइहैं। तू गजबै बात बतवात हो पांड़े बाबू, मने हम भैंसी बैठ पाई? नाही, ये कौनी मेर होए पाई ददई। आज तक कब्बो हम भैंसी वैंसी नाही बैठे, तब अब का बैठब? चर खाए ले लियो पांड़े बाबू, तोहरन में सब बसा टिका है, तब आखिर कहाँ चली जाई हम छोड़ के? नाई बैठ पउतू तो वका हमसे कहे के चाही ना। यह दुनिया के कौनो ऐसा गुण नाई है जौन हम सीखे ना होई। अब जेतना सीखे हन कि तुहू का सिखाए सकित है। चलो, चलो बैठो, देखो बनाई बैठा जैसे तुहैं। ये रहा जो पांड़े बाबू, अब कहूँ भैंसिया भाग लिए तब चोटाई जाब हम। फिर वह बकलोलई वाली बात कही तू किहू। मनिया गजोधर पांड़े के रहते उ भाग ले, यतनी बड़ी हिम्मत होइ जाए भैंसी का, तब फिर जिया बकारत है हमार। हम ऐसा मंतर फूंक दियब कि उ एक सूत नहीं हिली, तू परेशान न हुआ बिल्कुल। चलो बैठो। नहीं, नहीं, पांड़े बाबू, हमरे लागत है डर, हम ना बैठ बैठ पाई भाई, जौन कहे तौन साफ। अकियल तुहैं बैठक के कहत है हो, खदियरुक दुलहिन, हमहू बैठब तोहरे सथवा में, हम सथवा रहब, भागे बिड़रे तुहैं बचाइब। अब्बा एक घंटा में तू एकदम ट्रेंड होइ जाबो, जब मन कही तब कूद के बैठ लेबो फट देनी अपने भैंसी पर। अब यही मेर कहो तो भले बैठ लेई। पांड़े जी, हमरे डर बहुत लागत है, देखो नहीं कहूँ गिराइ दिया, हाथ गोड़ टूट गया, तब जिंदगी महरूम होइ जाई हमार। मने हमरे रहत तब तू घबराए चालू कइ देहे बाटी हो। मने तू बिल्कुल एकदम निशा खातिर रहो निश्चिंत। गिराए पड़े तो कौनो सवाल उठता ही नहीं भाई। हाँ, वह कहा पांड़े जी। अब कहाँ चली आए है भैंसिया एतना दूर? पिछवा कुल जनावरवा तोहरे उखुड़िया में चरत होइहैं, कुल नुकसान करत होइहैं पांड़े जी। वही लंगिया लौटा ले चला एका भैंसिया का। आ खदियरुक दुलहिन, तू काहे बका कुल का खाती हालत हो भाई? तू घबराव ना बिल्कुल। जतने में तोहार भैंस चल जाई, वतना खियत गजोधर पांड़े तोहरे नाव लिख देहैं, आजू बैनामा कइ देहैं। ओका खातिर तू काहे परेशान हुआ थी? हियाँ बिना मतलब के रंग में भंग डारे वाला काम न करब, शांतिपूर्वक बैठ रहा भैंसिया पर। अब जहाँ बस चरत है, तहाँ तक चराई दिया या का? हाँ, सारे कहिया, अकिलिया तोहरे पास थोड़ बहुत कमी है, हमें लागत है, प्रेम से बैठो नाहीं रह जात है। अरे नाई बहिना, ना मन करो पाड़े की, जवन जस बा तवन तस रहै दियो। जैसे डेरिया यहू बतिया का ना, बच्चा दिया के सुन लिया कहूँ तब अलगै कहानी चले लागी गाँव महिया। यही से हमार कहा मानो तब लौट चलो अब। हो, मने यही नाते तब हियाँ 1 किलोमीटर दूर लइके आएन है कि केहू हियाँ आवे जाए ना, तू अलगै कहानी शुरू कर देहे बाटिउ। अच्छा, मुँह बंद के प्रेम से बैठ रहा तू, जानिउ, जौन होइ रहा है तौन का देखो खाली बस। अब 1 घंटा के अंदर तुहें इतना जबरदस्त ट्रेनिंग दे दूंगा कि जब भी भैंस चरावे निकरबो तब उछल के वहीं बैठ लेबो। थकान तो बिल्कुल लगबै न करी, चाहे दिना दिना तू चरावा करो भैंसिया, आरामो मिली। वका कुल फायदा सोचती नाई हो, बेफालतू के बतकही करे में लपटियान रहत हो हरदम। हाँ, हाँ, बिल्कुल, काहे नाई? बहुत जने का तो पांड़े जी 15 मिनट में एकदम ट्रेंड कर दीन है, तुहें तबो ज्यादा बतावत बाटे। गजबै सोझवाए हो पांड़े जी। अरे कुछ तो लाज लिहाज करो, हमरे सबका खत्ती कुछ छोड़ दियो कि कुल अकेले चर डरबो तू पूरा इलाकवा। बस करे बौरहा बौचक अताए पंछी, मने यतना आड़े हम चलान हियाँ जंगले किनारे, तबो इनके सार के आँख फूट गए, हियाँ तक पिछुआए चलाए। भाग जात हो कि यहीं उतर के तोहे काड़े लागी। मजे मार के यहीं दफनाए देब के थाह न लगाए पाई कहाँ गयो तू ससुर गदहा बहल्ला सारे नहीं कहे। देखा भी है आए कबाब में हड्डी बने, भागत हो कि नहीं भागत हो? अब ऐसे पहले कि हम भैंसी खाए ले उतर जाई, तू यहाँ से तुरंत भाग जाओ जंजाली, नहीं देही में एक्को हड्डी संतोष राखब नहीं, तोहार बताए देत है। कुछ भी कहे के पहिले एक बात का जान लिहो पांड़े जी कि तोहार फोटो खींच लेहे हन। अब ई फोटो 3 सेकंड के अंदर मनफैला भौजी के लगे पहुँच जाई। खाली वनही के लगे नाई डारब, फेसबुक पर डार के प्रचार कर दिया पूरे इलाका भरे में। तू ही न रगड़ा जाबो खाली। खदियारू काका देख लेहैं तब बोटी बोटी काट डरिहैं इनके भौजी का, का बताए देत बात, यही से सोच समझ लिहो बोरे के पहिले। अरे नाही जंजाली भैया, तू हमरे बात का अन्यथा लेबै न करो। तू तो जनता हो हँसी मसखरी करे के हमार आदत है, वह बोल दिहन है। बाकी तोहरे इतना नीक हीरा मनई पूरे संसार में दूसर केहू नाई मिली। दिया सलाई लइके हेरो तबो नाई मिली। तू इतना नीक बाटे, तुहें कबो मने हम अनाप शनाप बोल सकी थे? मारे पीटे के तो बहुत दूर बात छोड़ दियो, कुछ नाई कह पाई तुहें हम। अरे, ई कुल तियल पानी लगाए काम नाई चली पांड़े जी। जवन तू करत बाटे, वमहन बराबर का हिस्सेदार हम रहब, तब तो मानब। और नाई कोट कर में मानब भर नाई, एका बताए देत बाय। अब जैसा यहलंग मुँह घुमाई, तैसा ई फोटो फेसबुक पर जाई। अब पूरा इलाका का जय मनई तुहें जानत है, सबका टैग करब हमहन। अब भौजी का तो मेंशन कई कई तब छोड़ब हम। तू हिस्सेदारी उस्सेदारी की बात करबे न करो हमार भैया, पूरा तोहरे हुआ, जवन तोहार मन कहा तवन करो बाबू हमार। खाली वह मोबाइलिया हम दे दो, हम फोटोया डिलीट कर दे भैया। अब तू कुल जानता हो कि हमार रह कुछ नाई हो पाई। और दूसरे खदरुआ कितना खतरनाक मनई है, तू ना जानते हो, ओकरे जंगरे कुछ था है। मार डारी, तत्काल मार डारी, का जाने रहो। ये कुल करे तू ना बाझो। जवन तुहें करे को तवन कइ डारो, यही लगा दे, यही मौका वारदात पर। हम चूँ नाई करब भैया। तू मोबाइल हमें दे दो बस। गाँव गोहार करे से अच्छा है हमहू तुहू मिल बाँट के खाए लीन जाए। जहमिया का कुनियत मन मा नाई लावे के चाही भैया हमार। जैसन गउँवा के हुआ, अब हम गाँव के रिश्तेदार हो, अब तू मरवा डरबो हमें। खदियरू से जब बच गए तो हमार मेहररुआ कितना जंडाइल है, तू नाई जानते हो का कुल। एक काम करो, तू मोबाइल हमें हवाले करो और जाओ दुआ जने जवन तोहार मन कहे तवन करो, हमें कौनो टेंशन नाई है। हाँ जंजाली भैया, पांड़े जी सही कहत बाटे। तू गाँव गोहार ना करो बाबू हमार। अब जैसे जान गयो है, तब जवन तू कहा वही हिसाब से सब होइ जाई। तू परेशान न हो कौनो मेर के, खाली फोटो दे दो बस। हाँ, तब जब मेर कहा तब तो बतिया बन जाए कुल। जैसे पांड़े जी का तो तू जानती न, हाँ, वो मन का कुछ बाकी थोड़ा बा, तमाम खेल खेल चुका है। हम अबहीं लड़का मनई हैं। तो जैसा हमार तू ख्याल रखो, तोहार हम ख्याल राखी, बस यह करे के चाही। ऐसा सबका काम चलत है। हमरे पांड़े इतनी देर से कहाँ रह गए राम? 3-4 घंटा होइ गए, लाटरिन गए रहे, मैं लौटे नाई, कहूँ बड़ैला वड़ैला तो नाई मार देस पांड़े का। हे भगवान, उन्हें अंदर में जो निपट ले दे होई तो कितना नीक रहा। हेलो, मरकाहे भैया, तोरे जीजा आज फिरू नाई मिलत बाटे भैया। 4-5 घंटा होइ गया लाटरिन का निकरा रहे, अबहीं तक लौटे नाई। अब तो देखा देखते कहूँ बड़ैला वड़ैला न मार दे हुए, परा हुए बेचारू। अरे तू बिल्कुल हालव न बच्ची, मैं जीजा हमरे बड़ैला के मान के हैं, 10 बड़ैला अकेले मार गिराइ दिए। वह मजबूत बाटे, तू चिंता न करव, हम पहुँचित है, 1 घंटा में हेर के तोहरे सामने पेश करित है, बिल्कुल टेंशन न लियो तू। हाँ भैया, चला आवतो तो बहुत नीक रहा। हमार जियरा बहुत घबरात है, पता नहीं बेचारू कहाँ रहि गए हुए। फिर वह तू घबरावा न करव बच्ची, मैं हमरे रहत तू घबराबो। आज तत्काल जान लो कपड़ा पहिरित बा, तत्काल पहुँचित है हम 15 मिनट में।